अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बाबा, जय महाकाल। जय महाकाल। का बच्चा, का समस्या बा? बाबा, बहुत बड़ी समस्या बा, हम बहुत दूर से आवत ही बाबा। बात तो सही है। कहाँ से आवत हा बच्चा? हम बाबा गंगापुर से आवत ही। ई बच्चा, गंगापुर कहाँ बा? बाबा, गंगापुर बा बिजेथुआ धाम के लगे, करौदी कला बाजार से 3 किलोमीटर पूर्व। हम वहीं से आवत ही बाबा, बहुत परेशान ही, आपको बहुत नाव सुने, यही के नाते हम आपके लगे आए ही बाबा। का समस्या बा बच्चा? समस्या यह है बाबा, हम वीडियो बनाई थे, हमार वीडियो पिछले महीने में जैठ डारत रहे, कुल वायरल होइ जात रहा। यही महीने में बाबा एक्कौ नाई वायरल होत, बहुत परेशान ही बाबा। बात तो सही है। 2 मिनट रुका बच्चा, बतावत ही। ठीक बाबा। जय महाकाल। हट! चल। हाँ बच्चा, बहुत बड़ी समस्या बा बच्चा। का बाबा? तोहरे वीडियो में टोना लग ग बच्चा। क्या बात है सर! अच्छा बाबा, कैसे ठीक होए बाबा? ई बच्चा, हमका घरे लिया चले के पड़े। क्या बात है सर! काहे से कौनो व्यवस्था ही बा ना बच्चा। बात तो सही है। ठीक बाबा, चला हमरे घरे। लेकिन बच्चा, हमका घरे लियाई जा, फिर लियाई के हमका छोड़े के बच्चा। ठीक बाबा, हम आपके पहुँचवा देबे बाबा। चला बच्चा। यह ने ठीक होए? नहीं बच्चा, घरे चले के पड़े। क्या बात है सर! ठीक बाबा, चला तब हम ये ले जाके तोहे छोड़ देब बाबा। चला। चला बाबा। जय महाकाल। जय महाकाल बाबा, आवा। आवा बाबा, यही घरा है बाबा। बच्चा, कुछ लाओ बिछाओ, बैठी ही। क्या बात है सर! ठीक बाबा, ठीक बा। बच्चा। हाँ बाबा। जाए के फूल लावा पहले। हाँ। और कंडी के आग थोड़ा से। ठीक बाबा। और थोड़ा से चावल और थोड़ा से पिसान। ठीक बाबा, ठीक बा, हम ले आए तुरंत। तुरंत लेके आवा। क्या बात है सर! ला बाबा फूल। धै, धै बच्चा। ठीक बा, और सामान लावा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बाबा, कंडी के आग कहाँ धरी? वहीं रखा बच्चा। ठीक बाबा, ये चावल होइगी बाबा, ये आटा होइगी। बच्चा, थोड़ा सा और कंडी लावा। ठीक बाबा। क्या बात है सर! बाबा, इतने में काम होइ जाए? हाँ बच्चा, एक काम करो, फोर फोर धरा, सुलगाई। ठीक बाबा, ठीक बाबा। अहरा सुलगाई दी। हाँ, हाँ। अभी सुलग गया है। बैठा बच्चा। हाँ बाबा। देखा, डेराया जिन, आराम से बैठा। ठीक बाबा। हाँ, एकदम आराम से। क्या बात है सर! ठीक। भूत प्रेत चोर चांडाल। बच्चा। हाँ बाबा। बचवा। हाँ बाबा। एक काम ही किया अब। हाँ। ई पिसान देखत है ना? हाँ। ई पिसान इही पे भौरी लगाई के हाँ। थोड़ा पिसान घरे से और ले ली है, एक हाँ। ओहिम डाल दी है। हाँ। इही पे भौरी लगाई के आपन जितना खानदान है सब खियाई दी है। क्या बात है सर! पूरा टोना दूर हो जाए। क्या बात है बाबा, खानदान वाले ना परेशान होइहैं? नहीं, नहीं, ऐसन कौनो बात नहीं है। अच्छा। हाँ बचवा, अब हमका छोड़ा, अब हम जाब ठीक बाबा, अपने स्थान। ठीक, हाँ। ठीक बाबा, चला। जय महाकाल। जय महाकाल बाबा।